धक्का बात मत कर। कौने हरामी फोन होता? तोहार हमेशा के संग रहत है। देखा काहे फोन। काट दिया? काट दिया। अब हम लोग माइक बताई, हम चट से सुनाई देत ना, भाग जाती। फोन दूसरे भतार पाए हैं, बहुत बतिया निक लागत है, गचर गचर बतिया थे। कहे रहे बढ़िया बढ़िया लिपस्टिक लियावे के, बढ़िया बढ़िया नाखून पालिश, ई लइके आई हैं। देखी त, आ देखा, सुखाई गवा बा, इहो नहीं लगाई हैं, केथौ लाए नहीं। पहले इतना बढ़िया बढ़िया हम शौक श्रृंगार करत रहे कि सब देखें, कहें, "हाँ, कितना बढ़िया बढ़िया करे हैं।" कहे रहे बड़का मेकअप बॉक्स लियावे के, ई छोटका लइके चला ना, ऐसे कह दे पूरा लटक जाए। केथौ काम लाए बा नाई, देखी पहले थोड़ा बहुत अच्छा बा कि नाई। रची रची लागत, लगतौ नाई सरवा, पता नहीं का हुआ। हैत, गन्हौरा बा, इहो नाई नीक बा। ई वाटर प्रूफ लियावे कह रहे, कौन वाला ले चलान, कौन वाला? इहो नाई नीक लागत बा, देख ले। लगावते सुखाई जात, का लगाई बिल्कुल। पहले हम अपने घरे रहत रहे, हमार मम्मी पापा जवन कही, "हाँ बिटिया ला लगावा," इतना बिटिया के मान जान करत रहे, लेकिन यही ना बियाह करे के रहा, चला हमरे घरे केथौ कमी नहीं है। और कह देबे जवन हो 500 सामान, वो आए 100 रुपया के सामान, केथौ लाए नहीं। आई देखी तनी ब्रो पेंसिल ये केथौ लाए बा, तो बेकार बा, ई वाला देख लेते। ए, कहाँ गए? अब तक बीमार रहन, जूड़ी चापी रहा, दवाई कराई हम है, दवाई खिया के सोई जा, पता नहीं कैसे चली गई। पूजा, पूजा। का हो? कहो, अबे तू दवाई खाई सोवत रहू, तोहर जूड़ी पकड़े रहा, घटका पकड़े रहा, ई का कुल फाने है हो? मेकअप करत है, देखत नाई है, रतौनी पकड़े का तो है। अच्छा, दवाइया खाए रहे तब केतना बिना के? बुखार भा रहा। हम कब्बे तोहे कहाँ कहाँ हेरत हई, देखत हई। आए त कहाँ कहाँ हेरत ह, तोहे नाई पता बा, दुलहिन बलहिन मेहरारू कहाँ जाई सकत ह, बाई के घरई में कहाँ कहाँ हेरा, तू बतावा त। कितना देर बोलाए है, अभी तू का फैलाए हऊ? देखा का फैलाए है, तोहे देखे न मैं खुनवे खौल जात है। अच्छा, अच्छा। होश तोड़िया हो, इतना महंगी मेकअप कहाँ पाई गई? ई के लियाई रहा? लियाए रहे नो नहीं, जौन दुगरमा आवत है नो नहीं से ले लिए रहे। अच्छा। लियाए तो और क्यों रहा, बताओ बिन कर। मतलब वो आए रहे दुगरमा नहीं से ले लिए रहे। बिना बताए कुल सामान तू ले लेथू? तो का के पूछे जाई क्या? तू लियउबा का? ए, पैसवा कहाँ पाए? जब ई हम कहे रहे 25 वाला लियावे के, 10 वाला लियाई धई दिया, तोहरे कमाई आग लाग बाटे। त जब हम मेकअप करी, कतो पारी, ओसी तोसी मतलब नहीं, हमें चाहे जे दे, इहो समझ लिहा। अच्छा। यह सीखे हऊ। तोहरे खुद शर्म आवे चाहे, कितने बड़वारी बाप के बिटिया रहे, बताओ, हमरे नैहरे में केथो कमी ना रहा, और तोहरे घरे अउते मान हमें कुल चीज हेरे के पड़त आटे। उ तो बताई दू खूबे कि हम बड़वारे घरे खई, हमसे कहो जूड़ी बुखार भा बाटे, दवाई दिए सोवे भी ना के, आए के तू पूरा भंडारा फान बैठी हो। भंडारा न फान के बैठी, जूड़ी बुखार बरा, दवाई खाए बुखार उतरा, बुखार वैसे थोड़ा बहुत बा, लेकिन मेकअप करब जरूरी है ना। कहाँ जाबू? देखे के हो, ओ का, कतौ मिला। बतावा, घराव में इतना मेकअप फैलाए है। मेकअप करब, और तू, तोहरे बस के त बा ना ई सब मेकअप दे भाई। तब ही माई पूछी, माई खेतवा में काहे ना आए थे? पता ना घरे में गोबर अरे बाप रे बाप, तोहरे त और दिन रतौनी पकड़े बा, हम जब खेते में काम करे वाली दिखा देई हम। ऐसन कबो मत सोचा, हम खेते ओते में ना जाब, समझा? ना जानत हो तो जान जा। कैसे कुल मुँह में लाल उज्जर कैसे कुल पोते है? अच्छा, हमार मन कहत ना, वैसे तोहरे कबो पैसे चुकाए ना हमें देबी ना, ना। हमार मन कहत राजा आ जाओ तो वही मेकअप कई देई। तू अपन मेकअप किहे रहा। किहे रहा। अरे, हम तो करते ही, कहाँ कमी रखी जैसे है वैसे नहीं खाई। खाए तो तू एक बार कम ना, लेकिन मेकअप हमार बराबर रहता है, समझा? तब देखत है लाल करिया कुल गोबर ना कुल मुँह में पोत ना है। ए, खबरदार गोबर मत कह, समझा कि नहीं? ई गोबर देखात बा, और का तबा निकली आई दई देई। ठीक है, ये हम तू अब। अरे ठिकान त बटबे की है, गोड़ हाथ पिरात बाटे। गटाइन तेल बांध देन तोहार बाबू आई, पता लगे इतनी नकल, अरे, अरे, अरे। इतनी नकल से तू हऊ। दहेज के लोभी तू सब रहा, दहेज लेके रहा। भैया, हमरे घरे तहार लड़की इतनी सुख चैन से रहे ना, ये काम न करे पड़े। अच्छा, ये बताओ, ये बताओ। हाँ। काहे की कर रहो कि है कि हमरे बुखार भा बाटे। तार सवत रानी फोन करे न, खावा जा। ऐसे फोन आवत आ जा। दा हम उठाई बतिया ली ना। ना रुक फोन। अरे हाँ। रख, रख के बाद बात करते हैं। कौने हरामी के फोन होता है? तोहार हमेशा के शंका रहत है। देखा। काहे काट दिया? काट दिया। अब हम लोग माई क बताई था, हमार चट्ट सुनाई देत ना, भाग जाती। फोन दूसरे भतार पाए हैं, बहुत बतिया निक लागत है, गचर गचर बतिया थी। और तू राती फोन लेके से बाहरे चला गया हो, फोन आए रहा। घर में नेटवर्क ना पकड़त रहा। मेहरी खर्चा देबी, सिंगारे पटारे में पैसे नहीं, दूसर मेहरारू पटावे में बड़ा पैसा धरे है। एमन पैसा लागत रिचार्ज पर। आज तोहरे मोबाइल में रिचार्ज ना पड़े। तो उसे पूछे तो कहाँ रहा, ई ना बताओ हमें तब। ओसी का मतलब, दुआरे दुआरे बिसारती आवत हैं, हम लई लेइत है। दूसरे के ऊपर तो उन तक मुँह उठाए बोल देबू। तू बोला ना, तोहार चाल चलन लागत गलत। हम पूछत थे, बताते ना। ई तो कुल हमरे नैहरवे के समनिया है। अब हे तो है, कह रहे 500 लियावे, तू 100 रुपये लिए धरत, भाई हम पड़ोसी से मंगाए। इतने ना हम नैहरों को नहीं बताई थे। तो अच्छा करत बता देता, तो माई बाप जानते हैं कि हमार बिटिया पहले कैसे रही, कितना पहने ओढ़े में, कितना सजे बजे में तेज रही अब ना। तो, अब मालूम है कि पैसे कहाँ से आवता है। कहाँ से आवता? तो मालूम कहीं करबा का तू हमार, का करबा? और जाए के खेत ओत गोड़ा रची, ई जौन मोटात है, खाई खाई बैठा है या घरे, कुछ काम वाम करा, शरीरिया हल्का हो जाए। अच्छा। मेकअप देखबा जर जाबा, लियावे के औकात बा नहीं, तोहरे के लिए दे दे। वो तो दिखाते कि कितना मोटान बा। मोटान तो हा, चलावत है मोटान, खाई खाई बैठा है या। ना मोटान नहीं है, जाते हम तो ये कहा था पहली बात जौन, तब तो कहत रहे हमार बहू बहुत पेंशन पावत है, नहीं पावत है, त थोड़ थार हमरे खतवा में डाल देना। तब हमें टेंशन होई गई बाटे। कितना भी टेंशन होई गई बाबा। हाँ। तू एकदम सही में सोहदा है यार। अब तू ज्यादा बोलत हऊ, हम तोहार सुनत हमार बोली खराब लगबे करे। अरे जौन माई से भाई बतिवाई दिए होइत ना, तब तोहे बहुत अच्छा लगा, दिमाग माइंड काम करत तार बहुत बढ़िया। हम हाँ इनके फटाफट मारे हो तोहे ने। तोहरे औकात हो तो मार देना, बा औकात मारे के। एक दिन हम तोहे हम खदरवाई दे रही हो, समझ लिया। मेहरारू लक्ष्मी समझ पूजा करी थे। और तू आज मना हमें ललकारा पूजा करत है, रच के हमार गोड़वा धई लेता ना, धई लेता। धई ले गोड़वा। पूजा करत ना धई ले। ए, गुलम्मा समझे हो का? अरे तू ही तो कहत मेहरारू को हम बहुत पूजा करी था, हम तो कहे आरती नहीं बियाह के उतारे रहा, अबे उतार लेता ना, देखा के नहीं। तब कैसे कहते गोड़ धरे की? गोड़ धइला आरती डालला, जानते ही यहाँ बड़वारे बाप जे दहेज लेके आप नहीं से बोल, हम इतना इतना दहेज लेके आई, तोहर घर भर के हुआ बाप, कुछ आरती उरती उतारा करा। गोड़ धर रही है। हाँ? धरबा सही का? अरे धइले तो हम बहुत खुश हो जाई, धइले गोड़वा। धइले? धइले, हाँ, धइले। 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 धइले।